ना भैया, पैसा ना दे, बता देते हैं। दे दे भैया, दे दे, दे दे, दे दे। का कहा था? दे दे यार पैसवा, काहे पगलवाए है इतनी देर से दोनों जने? हम पगलवाए नहीं बेटे, खोपड़ी सही से बोले, बताई देता ही। हमारा मूडो खराब होता है इतनी देर से। ए, बात ना करा, सही से बात करा करा, ठीक है? दे दे भैया। पैसा ना आया है यार। दे दे भैया। No, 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 no. खेतवा कब जी हुई? का हो टुनटुन भाई? हाँ भाई। यार, होली आवत ही है। तो का कीन जाए होली में? अरे, पार्टी वार्टी होइन के चाहिए यार। साउंड वाउंड लगउबे का? और का यार। हाँ, तबे मजा आए। मजा तो आए यार, पर एक दिक्कत दिखाती है। का है का? हमरे लगे पैसवा ना है ना यार। तो चंदा चला इकट्ठा कर ले भाई। हाँ यार, ये सही दिमाग देहे यार तू। लेकिन भांगो मंगावे के पड़े फिर, दुई बाल्टी भांग बनावे क्या है? ठीक है यार, सब व्यवस्था हो जाए, पहले तो ओकर साउंडो वाउंडो के व्यवस्था करबे। तू साउंड देख ले, हम भांग चला जाब लावे होली एक दिन। हाँ, हो मत तेजे है तू। चला पहले देख लीजिए और कुछ सलाह ले ली लौंडवन से। सलाह न ले जा, सीधा चंदा लीन जाए। चला देखा। सलाह लेबे त ज्ञाने बताइए हमका तो। हाँ तो चला, चला मिल लेते हैं ना। चला फिर। और भाई? हाँ भाई। का हाल चाल ये है? मस्त ही है। हम कहे यार, होली आ गई है कल। होली आ गई, बताओ। अरे कुछ चंदा उंदा दे, जान था डांस वांस होए होली के दिन। अच्छा। अरे का बा अच्छा? अब भाई मेरे पास पैसे वैसे ना है। अरे जौन कमात है इतना। यार कमाई का हो यार, सब घरे में ले लेते हैं जबरदस्ती। बताओ यार प्रेम इनका। ऐसा कहाँ कमवा करत है? वही भट्ठवा पर। चला भट्ठवा पर से लेता है। वाह भाई, देंगे ना मालिक, अभी नहीं तो का देंगे। अब बताया बहाना तू। होली के टाइम एडवांस मिलत, तोका पता होइ के चाही। हाँ, लेकिन हमारे जौन मालिक हैं, बहुत कंजूस हैं यार। मालिक हैं तो है, मेहररुआ ले लेत हैं। ये समझ ले यार, का बताए, खुल के ना बता पावत रहे बस। जैसे कहा गा है, भीतर के मार दहिजरा जाने। अरे यार, अब का बताए, अब जनते हैं यार। इतना ना डरा कर अपने मेहरारू से। अरे यार, ना डरात यार, जनते हैं अंदर अंदर खूनत बहुत। तब तू खत्म हो गया। हाँ। अरे भंगियों की व्यवस्था करब। करबे? और का? सही सही यार। कै रुपया तक दी फिर? तोका मजाक लागत है का? हम तो यार वैसे कहता है यार। नहीं तोका चूतिया दिखाते हैं हम दू जनी। नहीं, चूतिया ना है कि माँ चूतिया है। बढ़िया साउंड लागे, फ्लोर डीजे लागे, डांस होए। अच्छा। और का, दुइ तीन बाल्टी भांग हो रहे होए। हाँ, तो कै रुपया दे दी? दे दे, 500 दे दे। ना, 500 रुपया ना दे। तो 1000 दे दे। हजारों ना बे, 10-20 रुपये चाहे तो बस दे दी। 10-20 रुपया में इनका बतावा, अबीरो ना मिले 10-20 रुपया में। पूरी व्यवस्था करे क्या है यार? या इहे है मेरे पास यार, एमे 100 रुपया होते दे देते ठीक रहन। चला, इतने में हो जाए ना। हाँ, कमाई देता है, पर काम चला ले हो अपने दू जने। अरे यार, कम बा यार, 200 के नोट है यार भाई। टाइम से चला आया। यार, 100 रुपया दे दे यार। चला, हुआँ जब बचा रहे, मिला जाए बाद में। वह संझा की करीब जो ना 9 बजे के बाद चला आया। चला, राती ठीक है। में। कितने कितने व्यवस्था है, बस वो अकेल कि और कुछ? हाँ, जो ना राती में आया बस। चला, ठीक है भाई, फिर। चली फिर? चला भाई। आज जाया ना के बाद में फिर कंप्लेन जिन के हमरे ऊपर। ना भाई, हम पहुँचे यार, पैसा दीन है यार, तो का यार। हाँ, चलते ही। चला फिर ना। चलाओ, चलिए। और सूरज भाई? कवन दाई यार? दाई ना, भाई कहत ही यार तोका। हाँ, तो बतावा का भा, सब बढ़िया है? कहत ही यार, होली निचकात है। अरे यार, अब यह सब काम ना हो पाए हमसे। का भा? अरे यार, तू कहता है यार, अब बोल अब ना, थोड़ा खराब कहता है ना। होली कहता है, होली, रंग खेले वाली। अच्छा, हम जानी ये कई चीज कहता है यार। अरे यार, दिमाग खराब है का तोहार? कहाँ शराब है यार, तू बात करे? समझावा। कहाँ दिमागवा सही है कि ना तोहार? हाँ यार, बिल्कुल सही है, का पागल है का? वह होली बिना चंदा मांगे आए ही। अच्छा, चंदा? हाँ। तो का करी चंदा हम भाई, चंदा उंदा हम ना देबै। बढ़िया साउंड लागे, भांग आए, भांग। का? भांग। अरे यार, के भांग पे बात करत हा तू हुआँ? होली में और का पी जात है? का गिरी जात है? गिर ना जात भाई, पिए कहत हा, पिए का, भांग पी जात ना, उहे कहत हा। अच्छा, हम पियब उअब ना, ना तो चंदवई देब भाई, हम जाब ओह दिन ससुरारी, बढ़िया सढ़ुआइनी से होली खेले। का बे, बोलत काहे नहीं है यार तुसे? कहत ही। हाँ। चंदवा दइ दे, साउंड पे नाचे ओचे, ओकरे बाद तोरे ससुरारी चला चले होए। का करे तो कल आ जाए ससुरारी, बार झरिया बा, बताओ ता। हमहू खेल लेब तोरे सड़ुआइन से होली ना। कवन बोली यार, यार, बार बार। बोली ना कहता, होली। हाँ, तो का करे अपना सढ़ुआइनी से यार, तोहका होली खेलाउब? अरे यार, तू हमरे सढ़ुआइनी से चला खेल गया कबो। यार, इनका ही दिमाग खराब है का यार? दिमाग उनके ना तोहार खराब है, चंदवा देत है कि नहीं? ना, चंदा तो ना दे, चंदा ना दे, बता देते ही हम। 500 रुपया दे दे। यार, काव? 500 रुपया दे दे। 500 रुपया, जाना हियाँ खदान मंत्री यही हम ना, खोद खोद धरत है वही में से। अरे यार, तोहरे ताई का बा 500 रुपया? अरे बात ना करा, सही से बात करा करा, ठीक है? दे दे भैया। पैसा ना आया है यार। दे दे भैया। का भाई यार, का जनी का बोलत है यार, का जनी का कहत है, का जनी का टोइयावत है। टोइयावत नाहीं ना, उ गोड़ मीजत है तो है, जना चंदवा दे दे। आहा, हम मीज दे फिर भैया, मीज दे। बड़ा भाई है, दे दे यार। मीजते ना, चाहे जितना मीजा। कहो प्रेम, एकदम लंठे बा बहिरे का? लंठ ना बा यार, हम तोहका कहत रहे जिन चला एकरे लगे पर माने ना। तो सुनात ना, कहता उल्टा पुल्टा बोल के भाग चली। नाही यार, होली है, हमें दुश्मनी ना करे का है, सबके साथे मिलजुल के होली खेले का है कि? का कहत है यार? कहत है पैसा दे दे, चले होली व्यवस्था करी, मुर्गा उर्गा मतलब बने। ना, ना, ये सब ना, ये हम ना खाइत ना भाई हम। पनीर, पनीर, पनीर। पनीरो बनवाई दी। अच्छा, पनीर? हाँ। पनीर खाए आई आप? तो हाँ, तो ही कहीं पैसो मांगत ही। ना बे, हम पैसा ना दे, बता देते ही। दे दे भैया, दे दे। का कहत हाँ? दे दे यार पैसवा, काहे पगलवाए है इतनी देर से दोनों जने? हम पगलवाए नहीं बेटे, खोपड़ी सही से बोले, बता देते ही। हमारा मूडो खराब होता है इतनी देर से। ऐसा करें, तू अउबो न करे, न तोसे चंदा ही लेब। हाँ, ठीक है। चला यार। होली के दिन देखाए जिन पड़े हमरे दुआरे कहती। नहीं, जात तो का कइ लेबे तू? अरे तम वो लट्ठमार होली खेलब और का करब? का यार कहत है यार? कहा था पिचकारी से होली खेलब। हाँ, चला खेल ले। यार, बहिरे के चक्कर में तू दूसर को मिली जाए का? खेल ले, चाहे जितना खेल ले, कौनो दिक्कत नहीं। हाँ, ये सब हमरे बड़े हाथे खेल है। ना हो त अनुपम भाई, जानता है? का? यार, वो आपे खेतवा बेच डलते, अब पार्टी करे पैसे पैसे हो जात ना। तो यार, हमारा दोस्त है कि हमका वो सलाह उल्टा देता है? यार, पार्टी करे तो तोहरे मन है। पार्टी करे मने कुछ दे दे तू 1500 और हम मिला लेब। 200 मिली है, ऐसे करे 100 हमका दे, 100 तू ले, पार्टी उर्टी ना होए अब। पार्टी ना होए, लेकिन गोलिया भरे के मिली बा, भंगिया लाए ले, बनाए ले होए, डिजवा ना बुक के होए, टाठी बजा ले होए। सही कहा था, चला। ओकत बुलाए नहीं लौंडवा को, आए होए टाठी अपने चाहे होए। हाँ यार, सही कहा था, चला, चली जा। बढ़िया होली खेले होए कुल घूम घूम के। और का, व्यवस्था बनाई जाए अब। चला ठीक है।